चलित है आज कमलेश भैया के भैंस खरीद के छोड़ब हम। बहुत दिन से इनके भैंस देखेन, पसंद आइ गई, लेकिन दियत ना है। कहाँ गए कमलेश भाई? क्या भैंसिया तो ही, यही कमलेश भैया कहाँ है? अरे कमलेश भैया, हे कमलेश भैया, अरे काहे भागा जाते हो? भैया, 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 अरे अब्बे बहिरवा रहे, अब्बे आए नहीं। अरे बहरवा हमहू तो के ना तो देखे से भाग गया यार। नहीं, हम कह के जानी कि हो कौने काम में कावा है। आओ तो नहीं, भैंसिया मतलब बेचत रहे हो का? हाँ, हाँ, बेची थे यार, दिन का खोले चराई टहराई थे का करी। ले आओ लठिया हे, छोटुआ रे, ले। ले। तुम्हें बताए थे, ए, तुका संदीप भैया, या है हुए, या जाते हैं जोड़, तो तारा पड़िया ही है। अब इतना कि तू खूंटी में जैसे छगड़ी नहीं ठोक दियो, छगड़ियन का ठोक देबो तो चरा खावा भैंसिया तोहार बहुत यार, मतलब, खात पियत नाही लागत है का, झुरान बहुत ही। डेली तलाई थे हम, डेली तलाई। झुरान नहीं, या देखो, या ई है नहीं जौन हमर भैवा, ई डेली रोजे का करत हो? तलाई थे डेली। रोजे चरावत है, चरावत है, ते तू तुलात है हल्का। हम कहीं हाँ। कहा था यार। तू का बताई थे कि आए रहा परसों। अच्छा। हाँ, तो महादेव एकर दाम वाम का है, कुछ बताइए कमलेश भैया। वह तो बतावे थे। अच्छा। हाँ, परसों आए रहा। हाँ। दो तीन जने गोंडा के रहे, हाँ। और एक दो जने बलरामपुर के रहे, और हरियन श्रीगंज के फिर आए। कई लोग आए गए। ए, तुम्हें बताई थे, 2.5 लाख रुपया दिया रहे, नाहीं दिहन भैंसिया। 2.5 लाख। हाँ। उनका का बताई? ऐसे 2.5 लाख? आए, कैश गड्डिए गिने देत रहे, नाहीं दिहन भैया भैंसिया। तब वो, मने हीरा ही एकदम सोना जान लो। तब मैं तो कई रुपया लेबो भैंसे के भैया? का 6 लीटर दूध है वो का? बस 6 लीटर, 2.5 लाख रुपया तू। तब और का दिया तो है, कई दिन से चिरौरी करते हैं। तब तो और लागत है भैया, उन्हें दे दियो, हमरे बस के ना आए। अरे चलबो नेरवा, पहले भैंसिया तो देखबो तू। देखें तार भैंसिया। एक चक्कर देखबो ना, तो तू ढाई नहीं, हमें लागत है तू 3 लाख लाओ, हाथ लाई, लाओ, हाथ लाई। हाथ लेके आओ, हाथ लेके आओ यार, घुमा लेके आओ। अब्बे दिखाई थे, तुम्हें बताई थे। ये में, वो है बेचारा कुल सेवा करते है, छोटका ना हमार। चाहे जो, लेकिन बहुत झुरानी भैंसिया तार यार। अब हमें तू जानत यार, तो मनई झुरा जाए तो मनई कीमत नहीं रहत है। वापस के आदमी तोहार भैंस लेके हम ले जाए खवावे को का। खवाए को दूध हमें जान लो, हमार लड़के खइहैं, और हमार लड़के खइहैं तो तोहार लड़के खइहैं, जान लो। यार, हमहू जानी थे कि खवा का, हम कहाँ कहते कि तू कटावे खरती ले जाबो का, लेकिन अब तू का देबे ओके हम 25,000 रुपया देबे। 25,000? हाँ। 25,000 में कहो, 25 बार तूर के दे दी भैंसे, तुमका तब ना दे हैं फलाने, समझो? वैसे में हमरे खूंटब रही हैं, मने छगड़ी का ठोक दी थे। वो देखो हीरा का भैंस, ये देखो भैया, मने वो लड़कियों को यार, मारे नहीं। दिला, दिला। नहीं रुकत है, ये तो, या परिवा हो। दिला। चलो जो है, ना तंग करो, चलो जो, चलो जो। हे गुलशन, चलो दो भैया, चलो दो। तू ई बताओ, लिए के तुम्हें भैंसिया कि खाली बतरा का नहीं, नहीं, लिए कमलेश भैया, अगर तू सही दाम दे तो ले लेबे। क्या कहे? कितना लेबे बता दो, लास्ट एक बाजी बता दो। लास्ट? हाँ। 2,80,000 रुपया तोहरे लिए लिया। देखा जाए, 2,80,000 से 1 रुपया गिर जाई तो फलाने उठाए ले हैं। देखा तू समझ लियो। यार, 2 लाख हाँ, तो हाँ, लड़े चिरे तो ठीक है, नहीं मलिहाबाद देखो। एक जबान हम कहबे, तू खाली मैं के तनिक बार छोड़ दो बस, हम बाकी भैंसे ले लेबे, थोड़े से और छोड़ दो। हमार तोहार बैठी तो छोड़ देबे। तो हम बताई, तू 2 लाख छोड़ दो, 80,000 ले लो। 80,000? जाओ यार भैया संदीप, तू हंसी मजाक वाली बात कर रहा है। हंसी मजाक अरे तू भैंस खरीदे हो कि छगड़ी खरीदत हो, का बकरा खरीदत हो? हमार भैंसिया दूध देती है भैया। लेबो बता दो, कितना लेबो एक बाजी और बता दो। अब तोहार हमार न पड़ो। अरे कमलेश भैया, बताओ तो कि पक्का हम ले लेबे। नहीं, हम बताओ कितना बैठबे न करी। का मतलब? बताइबो। का बैठ? अब कहाँ 2,80,000 और कहाँ 80,000? कहाँ बैठी है हमार? तब कितना दे दी हम, बताओ, तू ही बताओ। ये देखो, आओ यार, यार ना होते। आओ, ये भैया, भैया खड़ा है, कोनो झूठ नहीं बोली थे, आओ। ये देखो, दिखा दो भैया, ये भैंसिया हमार हीरा ही बाबू, हीरा। सबका हीरा देखो, डरा देखो, डरा थी, मारे भागत थी। डरा थी, खाली डरा थी, हीरा ही है, हीरा। एका जान लियो। हाँ, आज नहीं तो काल 3 लाख हमें दे के जाई। दिलो, दिलो। देखो तो, जीरो, जीरो, हाँ, जीरो। चला भैया, चला। वो करो ना, लड़के मने देखो, दिया भर अपन गलाए दिए थे, और हम तो वाह, वाह, भागी जाती। ये काम करो कि तू रतिया चलाओ हमरे घर, और तबे तू और हबे करब। अब फुटवा पत्ते हमार भैंसिया खोल के लेके चला जाओ फ्री भैया, एको पैसा ना दियो, हाँ? ई कौन बात बतवा? अभी कौन का? तो ठीक है, हम तुका रुपया देब कमलेश भाई। कितना दे दी यार पैसा? कुछ लइबो नहीं कि नहीं बलाई के। लइ लो तो 2 लाख रुपया ले लो, चलो छोड़ दो भैंसा अपन ऊपर जाओ। हम यही लाके लड़ा ले जाओ भाई। अब 2 लाख से कमलेश भाई 1 रुपया ज्यादा ना। वाह यार, 2 लाख। और लड़कन के पूछिए। 100 रुपया पूछ ले लो बस। नहीं, 100 रुपया। नहीं, नहीं, 100 रुपया। वही कम से कम 1100 रुपया लड़की हमार पूछ ले है, 1100। अगर तू 2 लाख दे दे तो तो 1100 में ना बझाओ, 1100 और दे दियो, हाँ? अरे यार, कमलेश भाई, लड़के परेशान बिकई बे का ना जाने, एक ठो हमार लड़का है, तो जाने तो कुछ कम दिमागी है, तो पक्कल है, तुतलहा है, दे दियो, इतना मेहनत की से पूछी तो का चाही, हैं? ठीक है, ले लो भैया कमलेश भाई, तार अगर यह आखिरी इच्छा है, तो तू ले लो। जाओ, आज दाना पानी हमरे भैंस के उठा रहा, ले जाओ भैया। लेकिन एक बात हाथ जोड़ी थे बाबू, ले जाओ, दूध करती, अपना दूध खायो पियो, और जहिया तोहार मन ना होई तो हमरे खूंटे बांध जाओ, लेकिन एकर लदान और कटान ना किहो मालिक। अच्छा, जब बांध जाब, दूसरा खाई लेबे, हाँ। दोनों दी, हाँ। जब तोरे खूंटे बांध जाबे, हाँ। तो 2 लाख देबो। जौने लायक रही भैंसिया तौन देबे। हाँ। 2 लाख का है, 20,000 लायक भैंसिया रह जाए तो 20,000 दियो। नहीं, दूसरा खाली तो 20,000 रुपया अरे, लागे। क्या जानी थोड़ी झुराए जाए और बीमार हो जाए तो वो हम काहे के देबे? चलो ठीक है, तू लदाओ, हम जाए। हाँ, तू बहुत देर होता है, मैं और कहूँ जाए। ले आओ, ले आओ, जाओ घर से वो कर लो और लेके जाओ अपन। जाओ, डीसीएम वाला लेके आओ, जाओ। डीसीएम? हेलो, चाबी लो, अब डीसीएम। लदान के लिए ना देबे, घरे ले जाए को तो बोलो। घरे तो ले जाबे डीसीएम लाद के भाई। अच्छा, हम कहे कि हाँ यार। लिहा जातो कहूँ बाजार वाजारो का जाओ, देखा। डीसीएम लेके आओ। जुबेरगंज ना ले जाबे हो। उन्हों बुलाए लाए हैं। मिल गई एक ठो भैंसिया। जुबेरगंज ना ले जाए भैया। हाँ, बता दो कि एक ठो भैंस मिल गई है, अगवा और बोली लगवावे। ले जाओ, आज दाना पानी हमरो करा है। ले आओ। 2 लाख के मिल गई भैंस, जिनका बेचा 3 लाख मा, भेजब नेपाल। ए हे, रहा नहीं जाता। आओ जाओ, आज तोहार होइगा विदाई, बस जितना दिन हमरे लायक रहे उतना दिन किहन तोहार सेवा। माफ किहो, भूल चूक होई तो, भूल चूक भवा होई तो माफ किहो।